बढ़िया हवे। अरे का ठीक है, कुछ ठीक नहीं, अबे तुम्हार खांसी आवत ही वे, सुनाई दे रहा है, तुम्हारे खांसी सही नहीं भया है। अरे बिटिया, तनिक तनिक के अबे आवत ही हवे, लेकिन ठीक होइ गया, परेशान वाली बात नहीं ना। चलो ठीक है, ठीक है। और भैया बप्पा का कर रहे हवे? अरे सबका अपना अपना काम से गवा सवेरे, अबे शाम का बाई लौट के। चलो ठीक है, लेकिन तुम दवाई नहीं करा रही ना सही से। चलो ठीक, अब की आइब ना तो तुम्हारे खातिर खांसी बढ़िया वाली दवाई लेबे, पूरा आराम मिल जाए एकदम बढ़िया। ठीक हो जाई हो अम्मा, तुम परेशान ना हो। हाँ ठीक है बिटिया, ठीक है, जब आ तो लेता तनिक, कबो कबो दिक्कत होइ जात है। अब का करी बिटिया, उम्र होइ गए है, अब तो दिक्कत होइबे करी, अब पहले जैसा थोड़ी ना रही अब। आओ बिटिया, तुम ठीक हो कि नहीं? हाँ अम्मा, हम ठीक हवन, तुम परेशान न हो, हम जाको ठीक दवाई अब की लाई बढ़िया वाली, तुम ठीक हो जाओ। अरे बहुरिया, ओ बहुरिया, बहुरिया हो। हाँ, का या चिल्ला रही है? हैं? इतना ना चिल्लावा करो। पता नहीं बुढ़िया से कबे छुट्टी मिली, मरी नहीं जाता, छूछी नहीं हुई जाता। वहाँ बड़ी बड़ी एकदम चिल्लावा करत रही। आई थोड़ा नहीं, रुक जाओ, बात कर ले, घर से बात होइ गई हमारे। हाँ बताओ अम्मा, अब तुम। का होइ गया बेटिया, कोई का चिल्ला दे इतनी तेजी? अरे कुछो नहीं रहा, बुढ़िया चिल्ला रही तहने से, दवाई मांगा थी। दवाई मांगा थी? काहे का दवाई मांगा थी? अब बीमार है का इस समय? हाँ, वो तय तय खांसी वासी आवत ना, वही खाती ना। अच्छा बेटिया, अच्छा, अच्छा, चलो ठीक, दवाई वाई दे दियो, हम तय तय काम कर ले, नहीं सबका वो आवत हुई ना। चलो ठीक, रखो, काम वाम कर लेते हो। ठीक अम्मा, ठीक, रखो, हम आप ही शाम तक का फिर फोन करब ना। चलो अम्मा से बात होइ गए है, अम्मा ठीक है, चलो जाबो, आप तो दवाई वाई लेके चले जाबे हम। चलो काम धंधा कर ले, नहीं बहन बूढ़ा चिल्लई है। पता नहीं का यार करत है। अरे तनी गिलास में पानी दवाई लेता, बड़ी तेजी खांसी आवत है। आई तो दई थे आ तुमका दवाई हम, वही तो चिल्लावा कर तू बहुत ज्यादा, तैको यार बैठक नहीं मिलत हवे। पता नहीं कब इनसे छुट्टी मिली, जब हुई जब वो हमारा करती हैं पड़े पड़े। हाँ बताओ, काहे चिल्लातू है? अरे बिटिया, का बताई, खांसी बहुत आवत, रात भर सो नहीं पाई हम। तनिक के हमका दवाई मंगवा दियो। काल तुम्हारे ससुर से दवाई मंगा, अभी दारू पी डाई पूरे पैसा, तनिक दवाई मंगवा दियो कौनी तना, नहीं तो हम मर जाबे तरह तो। बहुत दिक्कत, सो नहीं पाई, कुछ खा नहीं पाई, खांसी खांसी सांस फूल आवत हमार। तो हम का करी? हैं? ससुर दारू पी जाइस तो हम का करी? तुम्हारा बाप बेटवा पैसा कमात है, बताओ, हैं? तुम बीमारी जौन तरह दुकान बनी पड़ी हो, पैसा के खर्चा हवा करत हो यहाँ, ना बेटवा कुछ कमाए, ससुर इतना दारू पी डारत है, हमका नौकरानी समझे रहतू तुम पंचे, हैं? यह नाश करे रहतू है, हम कोनो नौकरानी ना, हम कुछ ना करब, ठीक है? पैसा वैसा कुछ ना द्या बहन दवाई वाई का, जौन करे खुद कर लियो। ए बिटिया, ये तरह ना कहो, नहीं हम मर जाबे, ये तरह ना कहो, दवाई मंगा दियो, बड़ी दिक्कत है बिटिया, काहे बरे तरह परेशान करे हमका? परेशान तो तुम पंचे करे हो, हमका नौकरानी समझ के, कौनो ना काम ना धाम कुछ, आराम से बैठे नहीं देतू है, जूका काल बनी रहतू है इस तरह करके, कौनो काम धाम से मतलब रहत है, हैं? 2 रुपया कौनो निकासी है, कहूँ से पैसा आवत है, केवल इस तरह खर्चा खर्चा हवा करत है। हम कुछ ना करब, दवाई जैसे मंगाबो मंगा दियो तुम। हे बिटिया, हे बिटिया, तो हमार बिटिया जैसे है, तो इतना बोले तो हम कोई के पास बता जाबे? हाँ बता, बिटिया जैसे हो, तनी इतना ना करो बिटिया तुम। अगर तुम पंचे बिटिया जैसे हमका मनतू तो इतना के नरक मना लो तू, हैं? समझो, पूरी जिंदगी बर्बाद कर दी हमारे यहाँ। अगर बिटिया माने हो तो दरन नरक ना करते हमारी जिंदगी। ए बिटिया, का होइगा तुमका? हैं? को का तकलीफ दई दीस? हमारी वजह से को तुमका दिक्कत होत है? अरे बिटिया, कुछ दिन सेवा कर ले तो महू मर जाब तो का होई? हमका को सेवा नहीं करे, हमार मतारी बाप है, उनके सेवा करब, दूसरे के पाँव ना दबाइबे हम, ठीक है? हम जाए घर का काम पर रहने, शाम को कुछ बनाई बनाई ना तो खा लो कुछ, और दोबारा घर में कुछ चिल्लाहट मची तो बता दे रहन, खाना वाना बनाए के द्याम ना कहूँ, बता रहन, चिल्लाना दोबारा। अरे दैया रे दैया, ये दुनिया में कहू कहू के नहीं होत, ये बेटवा पतोह कहू के नहीं होती है। अरे दैया, यही तरह की बातें सुना के चली गई, जान तो बहिरा निकल गए। अब का बताई हम, कहू के पास जाई बताओ, बेटवा हमार बात सुनत नहीं, कोई से का कही हम बताओ रे दैया। चलो पहुर रहे तैं तैं खराब मिल जाए, नहीं तो ये तरह सीना दर्द होवे ना, सांस फूलत थी। आहा, अरे राम रे, अरे राम। पता नहीं बुढ़िया से कबे हमार साथ छूटी, पता नहीं का पत्ता कब साफ होई। एकर देख देख के हमार एकदम पसीना, खून पसीना एक होई जात हवे। का करी, कुछ समझ नहीं आवत है। एक काम करी, आज एका ना दारू मिला के पिया देई, तब ये गाँव के बाहर निकरी तो इका खुदे समझ में आ जाई। गाँव के पूरा मोहल्ला में इका देखिहैं ना एकदम नशे में आदमी, सोचिहैं कि दारू पियत है, बदनामी के डर से या तो घर छोड़ देई, या तो खुद मर जाई, या तो हमार घर छोड़ देई, कुछ तो जरूर करी। अबहिं हमार जीव का आराम मिली, नहीं इतना ही चिल्लावा करिहैं ना तो हमार दिमाग खराब रहा सारा दिन, सारा दिन सारी रात पूरी बर्बाद हुआ चला जा हमार जिंदगी जौन तरफ चल रही है। इनका यह करी, आज पिया दे जाए इनका, देखी का करती का नहीं। चलो, इनका तो लेत आन है। अब हम का करी, कौने बहाना से पियाई जाए इनका हम। चलो, कह दे, चला, कह दे कि दियो मम्मी हो, हाँ लियो, पी लियो। का दवाई बहाने पिया दे इनका, पिया दे तो तब मजा आई। मम्मी जी, ओ मम्मी जी, उठो मम्मी जी, उठो, देखो हम दवाई लेके आए, दवाई। का है बेटिया, काया लेके आए हैं? अरे मम्मी जी, दवा पी लियो, दवा, देखो दवा लेके आए ना। अरे वाह बिटिया वाह, तुम तो दवाई लेत आए, हमका ला के तुम तो गुस्सा के चली गई, कुछ लइबे न करियो। बिटिया तुम केवल बाहर से केवल एकदम कड़क हो, गुस्सा है, बाकी अंदर के बड़ी साफ दिल की हो बिटिया तुम तो। लाओ बिटिया हम पी लई, नहीं का आराम मिला। मम्मी जी का पी लो, एक बार में पूरी दवाई पिए का, पहले बता दे रहे हैं डॉक्टर कहीं, तबहिने असर करी, नहीं तो ऐसे असर वसर न करी, समझो कि नहीं? हाँ लेकिन ये करवात होई ना बिटिया, यही की वजह धीरे धीरे पी लावे, इकट्ठा ना पीबे, नहीं पलटी हो जाए तो का होई? पलटी उलटी कुछ ना होई, एक बार में एक सांस में पिए के तुमका। जितना बताए रहे उतना करो, नहीं असर ना करी, फिर बाद में हमसे ना कहो। लियो, अच्छा पी लियो। ला बिटिया ला, पी ले अच्छा। अरे बिटिया, काया पिया दे हो। अरे मोरे दैया, हमार चक्कर आवे ना। अरे दैया रे दैया, अब मजा आई, अब मजा आई, तनी रुक जा। अरे मोरे दैया, अरे मोरे दैया, काया पिया दे हमका। अरे मोरे दैया, अरे दैया, चक्कर आ रहा है। अरे काया पिया दे बिटिया तो हमका। अरे दैया रे दैया, अरे हमार जान निकल जाई, अरे हमार जान निकल जाई, का हो जाएगा? अरे दैया, अरे भागो रे भागो, अब मजा आई, नौटंकी चल रही दुआरे, अब आई मजा। बहुत बहुत चिल्लाते रहे ना, रुक जाओ। जा, का करो तुम? अरे हम कुछ नहीं करेंगे, तुम्हार महतारी देख लियो, देख लियो, तुम्हार महतारी दारू पी के नाटक कर रही है, ये तरह कर रही है। बोलत है हमसे तो हमसे झूठ बोलत है। हाँ, महतारी दारू पिया थी। आज तो कोनो खैर न रखब तोका हम, आज हाथ पाँव तोड़ के तोका घर से भगा देब, बता दे रहे। तोरे करा आसानी आए ना, तोरे करा आसानी आए ना, ये तरह नाटक कर रही। रुक जाओ, तुमका हम बता दे रहे हैं। अरे बच्चा, तुम परा रहा दे, अरे परा रहा दे, परा रहा दे, मत ना मारो। वो भटक गया है, परेशान रहे, जानबूझ के नहीं करे, सो का ना मारो बच्चा। नहीं अम्मा, ये जानबूझ के करिस, हमका देखे नहीं के बातें सब सुने नहीं, ये जौन करत रहिया। दारू मिलाइस ना तुम अब दवाई में, ये दवाई के बदले तुमका दारू पियाइस, हम सब जानी थे, यह सब करिस या। अरे बच्चा, परा रहा जो, घर तोड़े से टूटत है, बनाए से बनत है, गलती हो जाती है मनई से। अब धीरे धीरे तो सीखियो, बच्ची है, नादान है, का परा रहा जो, ना मारो मारो। ये तरह बस भटक गया है, एक बार परा रहा जो, अब की माफ कर दे का। अम्मा, तुम जनतू है तुम्हारे साथे का करिस, फिर वही के साइड लई रहो तुम, हैं? तुम आज छोड़ो एका, एका घर से भगा दियो बस हमारे नजरन से। ये किसे बता दो हमारा घर छोड़ के चली जाए। अरे बच्चा, परा रहा दो, एक बार एका मौका दे दियो बस, बस, बस परा रहा दो। अरे सासू अम्मा, तुमका हम कितना खराब करत रहे, तुम्हारे साथे कितना अन्याय करें, लेकिन तुम आज हमारा साइड ले हो। इतना मन तू हमका, और तुम्हारे साथ हम का का करें हैं, हमका माफ कर दियो अम्मा। आज के बाद हम गलती कबो ना करब अम्मा, परा रहा दियो आज के बाद। इतना करें गलती तुम्हारे साथे, लेकिन तुम हमारा साइड ले ले हो, हमका बचा ले हो तुम। अब माफी मांगे से का फायदा तुम्हारा है? अब माफी मांगे से का बात है? इतना करत को बताओ, हैं? तुम से माफी मांग रहे हैं कि आज के बाद हम कुछ ना करब। आज देख ली ना अपन सास के तरह महतारी बराबर है। अपन महतारी की सेवा में लगी रहे, लेकिन हम देख रहे हैं कि हमारे सामने हमारे सास है के सेवा नहीं करत रहे। अम्मा, हमका एक बार मौका दे दो, आज के बाद हम कबो गलती ना करब अम्मा, हम सिर्फ तुम्हारी सेवा करब अम्मा बस। चलो ठीक है बिटिया, परेशान ना हो, हो जात गलती, हो जाती है कबो कभार। चलो चुप रहो, चलो खाना वाना बनाओ जाए। चलो बच्चा आवा भूखा प्यासा होई परा रहा दे, चल जाओ खाना वाना बनाओ, जाओ वाना। ठीक है अम्मा, ठीक, हम जाते। का करी, कबो कबो गलती हो जाती है। अब घर बनावे खातिर बहुत सारी चीजें सहे परत, इनका को बतावे। नई नई बहुरिया है, बिटिया है, बहनी है, इनका समझावे पड़ी तो ना कैसे समझइहैं। हर कौन इतना बनावा जात है, पता चलत तब है जो को बनावत है। चलो जौन भवा ठीक है भवा, सुधर तो जाई अब।